अरे महारानी, अभी तक सोत हियो? उठबो कि ना उठबो आज? अरे, आज बड़ा जल्दी उठ के तैयार होइ हो। ऑफिस जात हो? ऑफिस ना जैसे तो वैसे, तोरे कतन का हमें सबके घरे बैठी रहे क है? अरे, अब हमरे पहिया इतना गुस्सा काहे होत हो, बाते बाते भड़के काहे लागत हो? पहले तो हमरे पहिया एकदम से लड्डू भए रहो। हम तोरे पे लड्डू नाय भए रहेन कब्बो, बस खाली सूरज से आपन बदला निकाले के लिए तुहें हम लेके आएन ना, बस यह खाली मकसद रहा, बदला लेके यहाँ, और कोनो मतलब नाय रहा। अब हमें तोहार कोनो जरूरत ना है, तू यहाँ से जाए भी सकत हो, जावा चाहो तो। अरे मंटू जी, अब तुम ई कैसन बात कहत हो? अब तोरा के छोड़ के हमार के बाय, जहाँ हम चली जाई? सारा रिश्ता नाता तो तोड़ के हम तोरे साथे चली आए। अब तू कैसन बात बोलत हो? कहाँ जाबे मने हम? तोहार मर्जी, जहाँ जाओ। मन कहे सूरज के लगे जाओ, मन कहे अपने नैहरे जाओ, और मन कहे जाओ दूसर घर करो। हमसे ऐसे ना मतलब बा, बस तू चली जाओ, हम आपन दूसर शादी करबे। हमें दोहा मेहरारू के कौनो जरूरत नाई बाय। अरे मंटू जी, ई तुहें अब हम देखाई थे दोहा। पहले तू का कहत रहो कि तोहार हाथ सात जन्म तक ना छोड़ब, तो अबही तो हमें लाए चारों महीना नाई भवा, अब आजिन से छोड़े दिया था। अब तो हमें सूरज जी अपनैबो ना करिहें, उन्हें हम धक्का मार के छोड़ के चले आए रहन। वो तो हमरे हाथ पैर सब गिरत रहे, लेकिन हम नाय मानन ना, छोड़ के चले आए रहन। अरे यमन हमार कोनो गलती नाय बाय, तू अपने आजादी के लिए उन्हें छोड़ के आई रहा, धन दौलत के लिए छोड़ के आई रहा, काहे से हमरे पास सब कुछ रहा, यही से तू आई रहा, आपन लालच देख के, और कोनो तू हमसे प्यार वार नाय करत रही। अरे मंटू जी, ललचही तो हम बानी, ई तो बात सच है, लेकिन तुमसे अगर हम प्यार न करतन तो तोरे साथे अउतन काहे? हमें ऑफिस जाए का, दसरसी नाय करे का। और हम आई तब तक तुहें यही घर में ना रहे के चाही, चली जाए के चाही तू। ठीक है, हम जाइत है। हमें दोबारा तू हमरे घर में मिलो ना, बता दीत है। बतावा बहिनी, अब हम कहाँ जाई, कौने दुनिया जाई? अरे हमार मते भ्रष्ट रहा, जौन हम इनके साथे भाग के आए। जब कहीं नहीं चली जाए, अब जाए तो परबे करी। जाए ते कहूँ जावे, दुनिया में जावे, मांगब खाबा और का करबे। अब बहिनी, केहू सगाई न जायो, अपने मन से भी छोड़ के। अरे हे जीजी, एक ठो बात सुनियो है। अरे दखिनाही, कवन बात? अरे हे जीजी, छोटका भाग के गए रही मंटुआ के लेके, जान पाई है? अरे कहत मंटुआ बहुत मारत पीट के भगावत है। अरे दखिनाही, ते कहाँ सुनिस रे? के कहत रहा? ई सही नाय है, हमें लागत है गलते कहत ही। जब बहिनी उ भगाए लेके गा राखे लिए तो मारी पीटी काहे, काहे परेशान करी? अरे जीजी, तू जानती नाय है। अरे उ देवर जी से बदला लिए लिए लेके गवा है कहत। अब मारत पीटत है, अब भगावत है, अब जान गए कि देवर जी के दूसर शादी होई गवा है, अब इन्हें रखी है नहीं, तो अब भगावत है। आई होइस बहिनी, जैसे करनी वैसे भरनी। कौन छोटका हमरे सबके साथे नीके करिन, भाग के चली गइन, हमार सबके इज्जत चला गवा। हाली लड़कन बिटियन के बिहाव नाई है, एहे वहे के दौरनिया वही भाग गई रही। हाँ जीजी, वो तो बात है। बहिनी आपन आलू भरो, आलू बीना जाए, अपना कुले छोड़ के खोद के चला गया है भाई, बीनी नहीं गवा गा है, एक एक छुपनी बीना गवा गा है। चलो चाहे एक आधे आ जाए घरे, तब फिर आ जाए बीना जाए। हाँ, और का जीजी, अब आवे ना कहीं, अब भरे गवा। अरे दखिनाही, हाली हाली चल, दियर हुआ था, संझा हो जाए अब भाई, कितना बड़ा दिन है। अरे जीजी, इतना हाली हाली चले थे, अब कितना हाली हाली चली, उड़ जाई का? अरे तू उड़े लायक है, यही बहुत फुर्तवान दिखाते ही तू उड़ जाबो। अरे जीजी, गया तो लोग आलू खोदे, खोदे लायक होइगा आलू, परा है कि नाई परा है? अरे नाही बहिनी, परा है, लेकिन जस चाहे जस नाई परा है, छोट रे छोट है लुया। अरे जीजी, इतना बड़ा बड़ा आलू परा है, का हम तुसे मांग लेबे? का तू नाई परा छोट परा है। अरे बहिनी, मांग काहे लेबो? अतना भर्ती भाड़ा लगाए है तब भवा है कि वैसे होई गवा है खेते मइहाँ? हाँ तब और का जिज्जी, कहूँ खेते में होई गवा है, बड़ी मेहनत करे परा है तब भवा है। तोहरे तो बोवा है अलुइया, तोहरे नाहीं परा है का? अरे नाहीं परा है हमरो मइहाँ, ऐसन बात ना, लेकिन अभी हम खोदे के लगा नाहीं लगाए हैं। तुका एक बात बतइबे रहेन। कौन बात हो चटकीला, बताओ। कहा तोरे देवरानी के है मंटुआ छोड़ दिहिस ही। तुखे कहिया मिलिन ना रस्तवा मइहाँ। के कहता तुसे? काहे छोड़ दी जब लइके गवा है तब? अरे बहिनी, धक्का मार के निकाल दिहिस ही। अब देहिया भर में बरती बरती देखात है। कहत बड़ा मारत पीटत रहा। अउ वहाँ रोडिया पइहाँ कहत बैठी ही गठरी मुठरी लिहा, कहाँ जाए बेचारो, भाग के गई ना तो अब और का करबे करे। अरे बहिनी तो हम का करी, जहाँ मन कहे जहाँ जाए, मन कहे जहाँ आवे। जब हमरे देवर जी का छोड़ के चली गई, उनके मुँह नाहीं ताकिन, तो अपन मर्जी हो जौन करे, अब का करे के हमें सबका। हाँ तो और का जिज्जी, जहाँ मना कहे तहाँ जाए, अब उन्हें हमरे घरे ना आवे के। और कहो चटकीला बहिनी, ये खबर ये देख के तू हमरे लगा आई रहा, और कोनो काम नहीं रहा का? खाली सबको खबर ये तू पहुँचावत ही, और तुहे कोनो काम नहीं रहते करे है, इनके खबर उनके खबर। अरे बहिनी, तू तो मार रिसियाए लागू। जब तोहार देवरनिया वही लायक है, यही तो सभे कहत है, मन रिसियाए वाली कौन बात है? हाँ, रिसियाए वाली बात ना है, रिसियाइत ना है हम, जा अपन काम देखो भाई, जाए दो हमको अपन काम देखे दियो। हमें इतना टाइम ना है तोहार बकवास सुने भरे। अरे दीदी, आखिर में चटकीली का गलत कहा रही, सही तो कहत रही, काहे ओकरे ऊपर भड़के लागियो? अरे दखिनाहा, उ सही गलत नाहीं कहत रही,